तनी टाइम कबाड़े क धंधा सही ना चलत, एको कबाड़े ही न मिलत हउए। मिलत हउ। अभी कबाड़े क धंधा छोड़े क होई, दूसर कौनो हेरे क होई। पहिले त एकदम अब ते लखपति बन गए होई, तब ते इतनी बे ज्यादा समनवा ही ना मिलत हउए। मिलत हउ। बोहनी होत है आज। हाँ, बोहनी त भा है। हाँ, बोहनी त होत है एकदम। और सरवा देखात है। काओ? कबाड़ बीने वाले। कबाड़े में का बीनत है? सोना चानी हेरत है। कबाड़े में सोना चानी हेरत है, हम न उठा ले होत रात के। डब्बा डुब्बे हेरत है। कैसे बतावे ना, तब का कहते हैं सोना चानी? अच्छा, मेहनत करके कमाई लेते हैं। तब वो खर्चा पानी निकाल लेत है। तब वो कितना? 1000-1500 आ जात है। कैसन कहा ये सोना चानी हेरत है? यहाँ वह राज के बात है। अच्छा, एक आध जने को बुला ले क्या? नाही, राज के बात है। अच्छा। बतावा। रुका, अच्छा, बतावत है, बहुत राज बात केहू बताया मैं? हाँ, ना बताए। हाँ। बतावा। आज हमने रतिया के एकदम 12 बजे सपना देखे है। तो पानी डाले हैं? नाही। हाँ। अरे, कहा थी सपना देखे ने। खटिया गिर गया। बक। हाँ। कहा थी सपना देखे, उन्हीं बग्गे में सोना गड़ा हो। कहाँ? अरे, यहीं, वे जाते खोदे, तब से तू आ गया। अच्छा, जल्दी से खोदा, हम चाहिए आधा। चला ठीक हो, लेकिन हमार कमवा तब के करे? चला, उ हम कह देबे। चला ठीक हो, जा कबाड़ में हम खोदत है तब तक ने। खोदा, जल्दी जल्दी खोदा। हाँ। हाँ। चला ठीक हो, जा। जल्दी जल्दी। हाँ। खोदा। ठीक हो। हम भी नहीं खोदे। और जल्दी जल्दी खोदा। खोदा थे। के उल्लू बनाए है, ई हरलिस बीने ऊपर। अब जाना थोड़ा कहाँ कबाड़ रखे हुए, अपने घर शायद खा गया हो। कहाँ बा? हुआ बीनत बा। अबे ना मिला, धरा। जल्दी से खोदा, हम जाते हैं अपने घरे से लेके आई। चलो ठीक हो, जा, हाली से आवा। हाँ, खोद के रखे रहा, हम लेके आवत है। ठीक है। बस घरे ये एक डब्बा मिलबे किया है। घर आओ। यहाँ बा। हाँ। हला रख के तोहूँ खोदत है। कहाँ जाते है? बस ये थक गए, ये खोदा ही। ए, तैको खोदबो ना किए, थक गए है। खोदात है। देखो भाई हो, समझबो न करे, नाइन मरबो करे बा। अब चली, तो वहाँ नहीं पकड़ ले तो मरबो करे। कैसन मिलत ना हो? अरे यहीं रहा। सपनवा में काव काव देखे रहा, पहले ई बतावा। यह हम सपनवा में देखे रहे, हम सूता रहे, ऐसे ऐसे आए हैं, खोदत रहे। हाँ। लेकिन एक जगह खोदत रहे, वहाँ मिला ना है। हाँ। फिर दूसरी, वो एकरे बगलिया रहा। ओकरे कौने बगलिया? वह, लेकिन हमें उठा देना है कि ने? तब का खोदत है यहाँ, जब ना रहत है? अच्छा, अगर बाद में देखत तो बताइब। हाँ, बता दिया। चला ठीक हो, जात है। झूठे मेहनत करवा दी है। काम भरे खोज गया है, घर चला दूसरे काम।